भैया सुनो। हाँ, सुना। हमरे घरे में टोटल ना 70 वोट बा, 70। हमार बहुत बड़ा घराना है। 70 वोट बाटे? हाँ। बिटिया आगे आओ तो। बदतमीज, कौनो चीज सहूर नाहीं है। और गोड़ छू के माफी मांगा। हमरे पापा हमका 20,000 रुपये देहे हैं, चलत ही आपन खूब मनमानी उड़ाउब। भैया, तोहर से एक बात ये लगा है, तू से बड़ बरवार आदमी हत के, चाहे 20,000 उड़ावा, चाहे 50,000 उड़ावा, बिहान सुबेर होते फिर तोहरे पास उतना पैसा आ जाए। चला ठीक बा। चला। वन, टू, थ्री, हम बाटी फ्री, तू कइल हमसे प्यार। का रे कुकुरा, तोहे पता है हम केकर बिटिया है? नहीं तोहे पता बा रे? अरे तू चाहे जेकर बिटिया हो, ओसे का मतलब? हम प्रधान के बिटिया है, तोर हिम्मत कैसे पड़ी हमसे ऐसे बात करे के रे? अरे तू चाहे प्रधान के बिटिया हो, चाहे प्रधानमंत्री के बिटिया हो, ठीक बा? हमका जवन बोले के बा, ओका हम बोलब। अगर हम अपने बाप से बताई देहे ना, तोरे पूरे शरीर की चमड़ी उधरवाई देही हमार बाप, एका जान लेहे। अरे तू चमड़ी की बात छोड़ा, तोहार बाप ना हमारे एक बाल ना उखाड़ पइहें, बाल। अगर तोहरे गाड़ी गुह ना निकलवाई लेहे ना, तो मैं प्रधान के बिटिया ना, अब्बे अपने बाप के बोला के लेके आवत ही। अरे तू चाहे जा अपने बाप के ले आवा, चाहे अपने बाप के बाप के ले आवा, हमार कुछ न कर पइहें। अगर तैं एक बाप के औलाद होबे ना, तो ही खड़ा रहबे। हाँ ठीक बा, जा। हाँ। अरे हम एक बाप के औलाद है, जा, जा ले आवा अपने बाप के, देख ले उनके गाड़ी में कितना चर्बी बा। पता न ससुर का हमार कैले प्रधान बना है। तोहई पता बा ई रोड के बनवाए रहा? नाहीं प्रधान जी, हमका नाहीं पता बा। अरे सारे, तोहई का चीज पता है यहाँ? एका रोड हम बनवाए रहे। तब कैसे टूट गए? अरे हम ऐसे बनवाए रहे जानबूझ के, कमजोर मसाला में मिलाए रहे, न गिट्टी सही से, न बालू सही से, न सीमेंट सही से। जौने टूटे, फिर बनवाई हम, फिर कमीशन चापी, मालो माल हो जाए। का बिटिया, केस रोवत बाटू तू? बाबू, हम जात रहे इनकरे साथे मार्केट, एक लड़के रास्ता में हमका मिला, खूब उल्टा सीधा बोलत रहन, "काय रानी, हम तोका पटाई लेब, I love you." ओकरे बाद में हम कहे, "रुका, हम जाते अपने बाबू के बताई थी।" अरे बिटिया, कवन सरवा रहा, उ ना जानत बाटे कि प्रधान के बिटिया जात हईन। कौने साड़े की गाड़ी में इतना दम होई के जौन हमरे बिटिया के छेड़े सा? अब्बे ओकर सारे के हम हाथ गोड़ तोड़वाए देबै, ओकरे शरीरी में से पूरा चमड़ी निकरवाए लेबै। कवन है बताओ तू? बाबू, हम उनका बताए, हमार बाप प्रधान है, तू प्रधान की बिटिया कैसे बोलता? कहन, प्रधान ससुर के गाड़ी में दम होए त हमार उखाड़ ले, जौन उखाड़े के बाटे। अब पूरा गांव भरे में कौनो मनई ऐसे नाई बाटे जौन हमरे नाम से मूत न देत होए। कवन सरवा है जौन ऐसे बोले सा? चला दिखाओ तो। आओ बाबू, रस्ता में खड़ा बाटे। चल रे चल, आज ससुर के बताई थे उनका। बिटिया, तू बिल्कुल टेंशन ना ला, उनकरे पूरा खानदान के नामो निशान हम इतिहास, भूगोल, संस्कृत से मिटवा देब। तू आवा बस, तो दिखावा बस। हाँ, पहले चला ओका मिटाई देता अब। अरे आवा, बतावा तही। ए बाबू, ए। का बिटिया? ई जौन जिम करता है, इहे या हमका I love you बोले रहन। एका ऐसन मार मारा, ऐसन मार मारा, ताकि हमरे पैरे गिर के नाक रगड़ के माफी मांगे। हमका पता रहा तू अबू, ठीक बा, तबे हम कत्ता गए ना, हम बहादुर आदमी है, बहादुर। का रे सारे, आज तोहार पूरी बहादुरगिरी ने तोरे गाड़ी में घुसेर देब। तोर इतनी बड़ी हिम्मत होई गई, तो हमरे बिटिया के छेड़त बाटे, और तोहरे अंदर प्रधान के नाम के कौनो खौफ ही नहीं बाटे। आज तोहका इतना गोली ठोकवाब, इतना गोली ठोकवाब ना, तोहार गांड पूरा छलनी हो जाए, छलनी। तोहका नाहीं पता हम कहाँ गई? हो बा सारे, कतक तो बा तू, हम लील लेबा तू, कतक खो तू? हम छगरवा के, छगरवा के। छगरवा खो, चाहे बनपुरवा खो, हमसे कौनो मतलब नाहीं है। तू हमरे बिटिया के छेड़े बाटा, तोहार आज गर्दन नीचे गिर जाए धड़ाक से। बतिया सुनो। हाँ, सुना। हमरे घरे में टोटल ना 70 वोट बा, 70। हमार बहुत बड़ा घराना है। 70 वोट बाटे? हाँ। बिटिया आगे आओ तो। बदतमीज, कौनो चीज सहूर नाहीं है। गोड़ छू के माफी मांगा। का करे हम गोड़ छू के माफी मांगी? गलती इनकर है, हमसे माफी मांगे ना, हमका उल्टा सीधा बोलत रहे। अरे ढेर के टिपी टिपी ना बोला। आज जौन हम प्रधान हई ना, इन्हीं के बदौलत हई। आज जौन तू घूम घूम बाजारे शॉपिंग करत बाटू ना, कुल इन्हीं के वजह से हूँ, जौन 20-20 हजार रुपया लेके चली जातू। छो मार के कह देस गोड़ छू के माफी मांग ला। अगर माफी ना मांगबू, वोट ना मिले, शॉपिंग करे के ना पाबू। माफी मांगत ही। अरे गोड़ छुई के। माफी मांगत ही। अच्छे से दुनू हाथे गोड़ छुई के माफी मांगा, ना जानता पूरा वोट कटवा देबे, कौन देब। अरे का चाहत हुआ, हम हार जाए, प्रधानिया हमरे हाथों से चली जाए, कायदे से गोड़वा छुई के माफिया मांग ले तू ना। प्रधानी के चक्कर में अपन इज्जत लुटवाई देबा। अरे ते समझत ना आए बाटू, आज माफी मांगा, भियान ऐसी हम मंगवाउब। माफी मांगत ही तोसे। ठीक है, जा, माफ कर दे। जा बाजार, जा, जा, जा शॉपिंग कर, जा, जा। देखा बेटवा हो, तोहरे घरे में जितना वोट बाटे, पूरा वोट हमें के मिले के चाही, एको वोट कटे नहीं। तू हमरे बिटिया के साथे चाहे छेड़खानी करा, चाहे चुम्मा ला, कहबा त हम ओसी तोहार बियाह करा देबे, लेकिन वोट कटे के नहीं चाहिए एको। ई बात हमका ना समझावा, ठीक बा? ई बात अपने बिटिया के समझावा। अरे हाँ, हाँ, अपने बिटिया के आज हम समझाए देबे। हाँ। हाँ, तो वोट ना कटे के चाहिए ना? वोट ना कटे, लेकिन हम जवन बोलब अपने बिटिया के करिया चुपचाप सुन लेइहैं। हाँ, पूरी बात सुने हो, ओका हम डायरी में लिख के दे देबे, तू जितना कहबा उतना माने हो। हाँ, ठीक है। हाँ, ए, चल रे, चल, दूसर काम देखी। एम्मे सोचे रहे अब की बोउब चना, कहे रहे सारे से कि रोटोवेटर लइके आए, कह दे जोत दिया, जोने माटी एकदम भुरभुरी हो जाए, लेकिन सरवा लइके आए तउआ हवा, अब पलट दिन बाटे, इतना बड़ा बड़ा चक घड़ा दिखात बाटे। अरे सरवा, कवन आए मेरे खेतवा में हगत बाटे? पकड़, पकड़ सारे, पकड़, पकड़ सारे के। का रे सारे, बाप के राज समझे बाटा, जहाँ मन कहे तहाँ जाए के हगबा तू। एका खेत हम जुताए रहे चना बोइब, हम आपन चना कहाँ बोइबा जब तू हियाँ हग देत बाटा। एक काम कर, उठ जा, अबे फरसा लेके आओ, एका बहाओ। अगर ना गया बच्चा, तोरे गाड़ी में गोली मरवाओ। जा, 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 भाग, भाग। प्रधान जी, गोली मरवाओ, रहाई दे, जाते हम लेके आओ फरसा। हाँ, जा, जल्दी, जल्दी जा। मारे सार पूरा हग के गंधवा दिन बाटे। जल्दी लेके आओ सारे। अरे तो बच्चा चला आवा, भा गर्भवती महिला चल नहीं पावता। यो सारे, यो। बरधा सारे, हगे के रहे, जहाँ मन कहे वहीं जाए खाक देही। बहावे के दाई नानी माई को लिया दे जी। हमार थोबड़ा लखई आई बाटा। बहाओ, जल्दी बहाओ, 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 बहाओ। एक मिनट। ए, कौन है सरवा? 1 मिनट, 2 मिनट करत बा। अरे भैया, अब का भा यार? अब का भा? हाँ। चीन्हत ना या एका? यो हमरे ही भाई है, ठीक बा? ये हमसे बड़ा है, हमार भाई है। काउ करवावता? हाँ, काउ करवावता? अरे भाई, ये गलती हो गई। ये तोहार भाई है? हाँ। हम जनता ही नहीं रहे। गलती हो गई, गलती हो गई। अरे, अरे, रुका, छोड़ा, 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 छोड़ा। का भा, का रे, का बात रही? अरे, कुछ ना, कोनो बात ना रही। भैया, जब तहार मन कहे, तब आए के हग लिया, यहीं हग लिया, हमरे घरे आए के हग लिया, हमरे दुआरे आए के हग लिया, हियाँ हियाँ आके हमरे मूड़े पे हग लिया भैया। ला, ला, पकड़। अच्छा, ई बात रही, हमार भाई तोरे खेते में हगे रहा, तू ओका जौन है मारे दौड़े रहा का? अरे नाही बेटवा, गलती होइ गई, हम चिन्हत ना रहे तोरे घरे ध्यान दिया, 70 वोट बा घरे में, 70 वोट। भैया, गड़िया धोए आके, वो धोवाई दे। ना, बिना धोए। रुको, रुको, धोवाई देते हैं। धो, धो ना, हम कुल वोट कटवा देब, एक वोट ना देब। अच्छा धोवा। साफ है, साफ है ये, साफ है ये। अब बात सुन ला। हाँ। हमरे घरे जितना मनई हन, तू केहू कुछ ना बोलबा, ना केहू डिस्टर्ब करबा, ना जानता है, पूरा 17 वोट लेके ना, एक प्रधान क वोट दे दिया, उनकर सरकार बन जाए। नाही भैया, एक प्रधान सारे क वोट जिन दिया, तू जवन कहबा हम ऊ काम करबे, लेकिन वोट हमहिन के दिया। हाँ, ठीक बा। हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक। ए, चल, चल, फरुआ ले चल। फरुआ नहीं ले जाइए, पहुँचाइए। हाँ भैया, हम पहुँचाई देबे, फरुआ पहुँचाई देबे, हगनहवा डब्बा पहुँचाई देबे, कहबा तू अपने मुड़वा लाद के पहुँचाई देबे। हाँ, ठीक है, हमसे ज्यादा पहुँचा दिया हमार सामान। हाँ, ठीक, ठीक, ठीक। चल। सरवा प्रधानी लड़त बाटी, काव काव करे के पड़त बाटे। केहू के टट्टी बहावा, केहू के अपने बिटिया के छेड़वावा। अब इनकर ससुर के नाती के हगनहवा डब्बा इनके घरे पहुँचाई। ए, चल बटिया डावा। आज तो शॉपिंग के एकदम मजा आई गवा। भगवान करे जेकर जिंदगी दे ना, हमरे जैसन जिंदगी दे। प्रधान के बिटिया होके ना खूब सुख करत ही, मजा करत ही एकदम। तो कहा तो। का बिटिया, कैसे रोवत हू? बाबू हो, हाँ। तबही जौन लड़के हमका रास्ता में I love you बोले रहन ना, आज हमार ओढ़नी खींच ले। अच्छा, तो ई बात है, रोइ ले, जितना मन कहे रोइ ले। अरे बाबू, चल के ओका ही लगता गोली मार दे, मर जाए तुरंत ही। अरे बिटिया, हम कुछ ना कह सकित, हमार हाथ बंधा है, ओका हम कुछ ना कह सकित। काहे कि ओकरे परिवार में 70 वोट है, अगर हम कुछ एक्शन लेब, 70 वोट गड़बड़ा जाए। हम अपने प्रधानी से मजाक ना करे चाहते हैं। बाबू, तू एकदम पूरा पगलाइ गवा बाटे का? तोहरे बिटिया की इज्जत के साथ खेले बा, इज्जत से बढ़ के तोहर प्रधानी नाई बाटे, समझे कि नाही? अरे बिटिया, तू पगलाए की हो का? पूरा गांव गांव, गली गली, जेकर गोड़ नाई धरे के रहे, उ सारे गोड़ धरी थे। ओसी अच्छा है, थोड़ा सा दुपट्टा खींचे बा, ओकरे बदले 70 वोट मिल जाए, कम बा? छी, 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 तोरे जैसन बाप भगवान करे ने मर जाए, निपुर जाए, तोरे जैसन बाप है केहू को ना दे। तू पैसा पर इतना नीचे गिर जावा, प्रधानी जीते पर इतना नीचे गिर जाता कि तोरे बिटिया के ओढ़नी खींच खींच लेत बा, केहू I love you बोल देता है, लेकिन तू पर कुछ ध्यान ही नाहीं देता, हाँ? अरे बिटिया, तू टेंशन ना ला, अगर दूसर कौनो छुए होत ना, ओकर हाथ कटवाए देत। अब प्रधानी जीते के बाद तहार ओसी कराए देब बियाह, इज्जत के इज्जत, पानी के पानी, कुल बच जाए। तू अपन बियाह कइ ल्या, अपने सड़ुआइन के बियाह करवाई दे, अपने बूढ़ा के बियाह करवाई दे। हमार बियाह का होके मुझौंसत करउबा करियंडवा से? अगर 70 वोट बदले ना, हम्मै अपन मेहरारू के बियाह ओसी करे पड़े ना, ओसी बियाह करवा देब। अरे बाबू, तू कुछ नाहीं, तू पगलाइ गयो बाटा, तहार दिमाग काम नाहीं करता है। जौन प्रधानी और पैसा देख लिहा ना, तहार दिमाग चकरियात है गोल गोल। अरे बिटिया, पगलाए तू ही गई बाटू, तोहई कुछ पता है कितना रुपये कमाई हो जाए प्रधानी में? तोहई भेज देब लखनऊ, जाए के कान्हा स्टेडियम में वीडियो बनाऊ। तोहार पैसा जाए भाड़ में, इज्जत से बढ़कर पैसा नाहीं हो। तोरे लिए पैसा और प्रधानी बड़ी होए, लेकिन हमरे लिए बाबू सबसे बड़ी इज्जत है। अरे बिटिया, आज के समय में सबसे बड़ा चीज पैसा है। अब पैसे बा तबे इतना महंगा महंगा कपड़ा पहने बाटू, तबे दिया तू बाजारे पूरा सामान खरीद के ले चली आवतू। ई सब पैसा खेल है। अरे तू प्रधानी जीते बरे का करबा? अपने बिटिया की इज्जत लुटवाई देबा, रेप करवाई दे अपने बिटिया के? अरे पगलो, हम कहत बाटी ओसी तोहार बियाह कराई देब ना, तब का टेंशन लेत बाटू? हमका ओसे बियाह नाहीं करे का, करियंडो मुझौंसा लंबा काहे बड़ा बड़ा दांत ले है, ना देखाला ना सुनेला, ओसे हम बियाह करबै? अरे ओसी न करबू, कौनो दूसरे लड़के से करबू, जैसी तू करबू ओसी हम तोहार बियाह कराई के तोहई खेद देब ओकरे घर। तू भाड़ में जा, तू अपन प्रधानी, अपन पैसा अपने पिछवाड़ा में डाल ला, समझा? ए देखा बिटिया, तू पगलाए गयो, प्रधानी में बहुत पावर है। हमें प्रधानी अबकी जीते के बा हर हाल में। काश तू हमार बाप न होता ना, तो ये जुतवा उठाए के मारित, तोहार मुंह फाट जात। अगर हम तहार बाप न होइत, तोरे लगे पैसा ना रहते, तो घूमे के नहीं पउतू, ना तो हमका लड़के छेड़त। दूसर कौनो प्रधान होते न, कह देन प्रधानी हमार भाड़ में जाए, भल भी नहीं समय प्रधानी न मिले, लेकिन अगर हमरे बिटिया के ऊपर केहू आँखी दिखाए बा, केहू जो ना है, ओकर दुपट्टा खींचे बा, केहू को I love you बोले बा, तो ओकर सारे काट डालब। कबे कबे कर बोल दो, सामने खड़ी रह, भाग घरे में, फालतू बकवास ना हमसे करा। प्रधान है। बस, बशर्ते हमार बाप पड़ जाता ना, तो का सिखा दे सबक हम। सिखाए सबक, आ ठोक दे खोपड़ी फोपड़ी, आ फूट फाट जाता हार। दुपट्टा सरक रहा है, मेरा दिल धड़क रहा है। आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। अरे भोंगा जिन गावा, जब देखा तब अपा, अपा। का बेटवा, अब का बात है, किस चला आया है? हम आए है बियाह करावे। अरे बेटवा, तो अच्छी बात है, अब परिवार कोट परिवार में रह जाए। तुहूँ देखे ताकि हम ठीक बाटा, हैंडसम बाटा, गोरा चिट्टा बाटा, हमार बिटियो ठीक ठाक बा। चला मंदिर में बियाह करा दी। अब पहले पूरी बतिया सुनबा। हाँ, पूरी बात का है, बताइए। हम बियाह करे ना आए, ठीक बा, तोरे बिटिया से। हमरे शौक लाग ना है ने प्रधान के बिटिया से बियाह करे के। हमार जौन बियाह होए ना, बड़े कारोबारी से होए, करोड़पति से होए, ठीक बा। ई प्रधान प्रधान बिटिया से ना होए। हमार जौन दोस्त आए ने, एकर बियाह एनसी करावे खातिर आई है हम। हाँ, यह तो लड़किया देखे में ठीक ठाक बाटे। ओसी का लड़किया तो लड़किया, चला सरे बियाह कराए दे, 70 वोट मिले हम्मै। फिर टप्प से बोल दिया, पूरी बात फाइनल कंप्लीट सुन ले करा, तब बोला करा। हाँ, हाँ, बताओ, बताओ, बताओ। ई हमार दोस्त है, एकर बियाह होत नाहीं जानता है, एकरे अंदर कईयो कमी बा। ई दुनाव काने से बहिर आए, बिल्कुल सुनत नाहीं। ओकरे बाद एकरे आँखी से कम देखाबो करत है, एकर दुनाव किडनी खराब होइ गई बा, और कभी कभी जौन आए ने, ई बेहोश होइ जात है। कौनो दिक्कत नाहीं है। हाँ। हमरे बिटिया के लड़किया वैसे चाहे बियाह करे हम तैयार बाटी। तू कइला, तू कइला, काना से बहिरा से, तोहरे, अब बाबू ना। तोहरे बिटिया के ऑब्जेक्शन में ठीक बा, 70 वोट कट। अरे बिटिया पगला जिन तू, तू चुप मार खड़ी रहा बस, 70 वोट मिले, बियाह फाइनल है। हम ना करब। कैसे ना करब? ना करब। ना करब मार बिटिया? हाँ, मारा तू। हम तैयार है, मार खाइबे, मारा। अरे बिटिया, 70 वोट मिले, हम जीत जाब, दोबारा ग्राम प्रधान हो जाब, अब पगला जे नहीं। तू चाहे जीता चाहे हारा, ओसे हमसे मतलब नाहीं बा। हम ऐसे बियाह ना करब, ना ही इस बियाह करब, समझे? अगर तोका प्रधान बने का है, जीते का है ना, तो हमरे दोस्ते से अपने बिटिया के शादी करे के पड़े। बियाह तो नहीं करबी? ना करब। बजरंग बली कसम खाए का दे और खोपड़ी छितरा जाए। मार दे बाबू, मऊ मरे चाहता है, ऐसे जिंदगी कौन मतलब है, जो एकर कोनो इज्जत ही ना है बाटे। तू मारा। मारा बाबू, मारा। और, ए, मारा। और बात सुन ला, अब की बार ना 25 वोट और बढ़ जाए। अब की बार ना हमरे घर में 25 लड़के हैं ना, जवन 18 साल की उम्र पूरी के है ना। अरे तू कौनो टेंशन ना ला, हाँ। हम अपने बिटिया के कैसे मनाए लेबे। हाँ। 95 वोट के सवाल है। हाँ, हाँ। जा, जा, जा। अबे नया नया जानता, वोटर लिस्ट में कुल मिल के नाम आई है। और का? हाँ। तब फाइनल है ना, बियाह करबे ना? हाँ भाई, कौने तरह की बियाह करे के ओका बताओ तू। हमरे दोस्ते से तोरे बिटिया के बियाह करावे के है, चाहे मंदिर में करावा, चाहे कतौ बहरे करावा, चाहे माड़ो में करावा, चाहे जौन आई मैरिज लॉन में करावा। अरे तो हम पूछत है कौने तारीख के करावे के है? अच्छा, चाहे जब कराई दे तो बिल्कुल अतकवान बा। अगले महीने के 36 तारीख के? नहीं, नहीं, कल या परसों में। कल परसों। 36 और 38 तारीख के नहीं, कल या परसों में, 2 दिन के पास टाइम बा, नाहीं तीने चला जाए सऊदी। कल परसों में कौनो मीटिंग है अपन? ना, ऐसे तो ना जा। हाँ, ठीक बा, कल परसों में हो जाए बियाह। अरे, लेकिन तू कहा था कल परसों में हो जाए, अपने बिटियो से एक बार पूछ ले, तोहार बिटिया गुस्सा के भाग गई। अरे, तुसे बिल्कुल टेंशन ना ला, हम अपने बिटिया के मना लेबे। जा, जा, तुसे जा, जा, जा। कहाँ जाई? अरे भाई, जा अपने घरे, का ही ढेर तम्बू डरवइया है का? सोचत रहे यहीं रही, बिहान दुल्हन लिया के इकट्ठे जाई। अरे जा, तैयार हो यार, हो क्या बा? ऐसे नंगा धिड़ंगा चलबे? चला ठीक है, चल, चल। हम पानी उनी न पियब। हाँ, ठीक, ठीक, ठीक है। बाहिर आए, सुनत ना आई। अरे हम समझत बाटी, जा। चल, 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 चल। ए, बियाह तैयारी कर, चल मंदिर में ही है। आओ। ठीक बा, चला।